कबूतरा डार्लिंग हो, तू ई वैलेंटाइन वाइन छोड़ो, हमरे लोग सोझे करवा चौथ मनावा जाई। तू चलनी मा से टुकुर टुकुर हमें झाँकियो और हम तुहें झाँकब दिया जलाए के। तोहार हरकत देख के हमरे करेजे में आग लाग, एकदम बरत है बक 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 बक। बिना मतलब के हमें समझावे के कोशिश न कियो, ठीक न खाई बताए देत है। तू कुछ समझती हो, हइये ना, बिना मतलब के बतुआत हो। अपने भारत देश के जितना त्योहार हैं, कुल बड़े टिकाऊ हैं, एक दुई नाई, पूरे सात जनम के खबर लियत हैं। झोंकू यस है, बिना मतलब के हमें बरगलावे के कोशिश बिल्कुल न कियो। एक ठो चॉकलेट और गुलाब लेके मिले नहीं आए पाए, अब आए हमें कानून समझावे। नाही हमार जिगर छल्ला, तू बात का समझत नाही हो। ई वैलेंटाइन डे अंग्रेजन के बनावा त्योहार हुआ, बड़ा घटिया काम एमहन कुल मा होवत है। पहले गुलाब देहैं, फिर चॉकलेट खवइहैं, ओकरे बाद हग कइ लियत हैं। फरवरी में हग करत हैं और नवंबर आवत आवत लड़किनी का पेट फूल के कुप्पा होइ जात है। और जैसे ही सब कांड होवत है, पूरा दुनिया, समाज, घर, परिवार, रिश्तेदार लड़किनी के जेब भारू कर जात है, ओकरे पीछे पड़ जात है और लड़का के पीछे पड़ जात है पुलिस और सीबीआई। मने तू यह कुल चाहत हो कि हमार तोहार दादा पूरे इलाका में सन्नाम होइ जाए, जहर के गांठ हेरे, कहूँ मुँह दिखावे लायक ना बचे? बताओ हमें का, का चाहत हो कि पूरा इलाकवा हमरे सबका हंसाए और थुकाए, पेपर में छपाए, टीवी में आवे? यस है कि हम भारत के मनई हुई, भारतीय संस्कृति से बहुत ज्यादा प्यार लगाव है हमें, और हम विदेशी न बन पाए। साफ सुथरा बात कहे जाए थे, मानो चाहे न मानो। जे अम्मा बप्पा हमें तुहें पाल पोस के इतना बड़ा किहिन, यह लायक बनाइन, टका खोद के गाड़ी न पाइब हम, जानी? उन्हें कुछ अरमान है, ओकर इज्जत सम्मान करब हमार तोहार फर्ज होत। मने हमरे गाँव में जितनी बिटिया प्यार मोहब्बत में बाटी, सबके प्रेमी वन्हे गुलाब चॉकलेट दीन है। तू 100-200 रुपया खर्च करे खातिर खाली हमें कहानी सुनावे चले है। यस है, सुधर जाओ, वहीं का बताई देते ना, ठीक ना खाई। यही में जब तू बात के गहराई नाई समझती हो तो हमार करेज फाट जात है, एकदम तकलीफ हो जात है हमें अंदरूनी। जैसे हमार तोहार जौन हिसाब किताब है, उ जन्म जन्मांतर वाला है। भारतीय चीज टिकाऊ होत है, लंबे समय तक चलत है। कई दाई तुहें यका हम समझाई भाई? ए हमार रंगीले रतन, अबहीं तू अंग्रेजन के जीवन शैली जान नाई पाए हो ठीक से। हम तो पूरा दुनिया मा घूम के चला आएन, कुल देख आएन, कुल से हमार मन एकदम भरि गए। विदेश में मेहरारू आगे चलत है, मर्द पीछे रहत है उनके। ओकर कारण ई है कि मेहरारू पता नाई है कब केकर हाथ पकड़ के चल दिया। यही से मर्द पीछे रहत है कि जुगाड़ में रहाएं, कहूँ आपन दूसर हिसाब किताब सेट के रहाएं, नाई तो अकेले घूमे पड़ी। अब हिंदुस्तान में मेहरारू पीछे चलत है, मर्द आगे चलत है। काहे तो उन्हें पूरा कंफर्म रहत है कि अपने घर आई, कहूँ छोड़ के जाई नाई हमें। तो हिंदुस्तान के जवन कल्चर संस्कृति है, यहाँ का प्यार मोहब्बत, मेहरारू मर्द, बाप महतारी, लड़का बच्चा, ये पूरी दुनिया में सबसे नीक है। यह के हिसाब से अपने आप का ढालो, विदेशी न बन जाओ। हरदम में वह यक्के बात धई के पियले आओ। हम एक दाई बताए दिहन कि हम भारत से बहुत प्यार करी था, यहाँ के माटी से, यहाँ के मनई से, यहाँ के संस्कृति से, त्योहार से, हमार यहीं से चल पाई। हम भैया विदेशी न बन पाई, तोहार मन कहा है हमरे साथे रहो, नाहीं छोड़ के चली जाओ। अरे झोंकू भैया, का करत हो? हरिया देखो, हरिया। कुछ नहीं काका, आ रहन यहाँ, टहरे घूमे आ रहन। नाहीं, नाहीं झोंकू भैया, सनपातौ ना, सनपाते खत्ती नाहीं, हमरे सब पूछ लिहन है। ऐसा हम काटत रहन बरसीन, काका बैठ बतुआत रहे, तब तोहरे सबके बतिया सुनत रहन इतनी देर से। तोहार बतिया सुन के एक बात तो हमरे समझ में आ गया कि तू हव बड़े समझदार मनई। हम तो तुहें लाखैरम गनत रहन, लेकिन तू बहुत नीक मनई हो झोंकू। नाही काका, का कही, कुछ हमरे समझ में आवत नाही है काका। नहीं, नहीं, अब कुछ समझे बूझे के जरूरत नहीं है, तू जाओ अपने घरे। यही लगन में हम तोहार बियाह कराई थे तोहरे बाप से कह के, बिल्कुल हालो ना तू। अब जा बच्ची कबूतरा, तू जाओ अपने घरे, ठीक समझावत रहे झोंकू भैया, जौन झोंकू भैया समझावत रहे, वह हकीकत है। भारत के हो, भारतीय संस्कृति का इज्जत सम्मान करो। है तब यस है कि तोहरे दुनो जने अपने अपने घरे जाओ। आज संझा भरे में हमहू और काका तोहरे दुनो जने के बप्पा से जरूर मिलब और पूरी उम्मीद राखो कि काम 35 कइका तब्बे मानब। चिरौंजी काका, अगर यह मेर के बात हमार ठेकुआ देते हो ना, तो तोहार उमिरिया भर हम पूजा करित, गोड़ धोए धोए पीत काका, रामो राम कसम खाए कहित है। ना, ना, झोंकू भैया, एकर कुल के कौनो जरूरत नाहीं पड़ी। तू बहुत बढ़िया मनई हो, एका हम जानि गएन। तोहार बियाह होई के तो रही और कबूतरे के साथे होई, निश्चिंत रहो एकदम।